तेरे लिए सजती संवरती हूँ, लव तुझे लव मैं करती हूँ। सरवा कनवा इतना बड़ा बड़ा पहिन पहिन मार दे, बड़वा बड़ा होल होइ गया सरवा। टाँका वो मारे वाला ना कहूँ दिखात है, जौनपुर में जाए टाँके मरवाई ले। का करबू, शुरुए से त फैशन हमार इतना चुअर, हम बड़ा बड़ा झब्बा पहिनी की अब सरवा पछताई के परत बे। का करी, उहो समय खूब फैशन करे के मन करे, भाँटा एस रही, अउ फैशन त बप्पा रे बप्पा, हीरोइन फेल। एक त सरवा पता न का मूड़े में काट दे। छोटका, छोटका हो। का दीदी? अरे बहिरी, बहिरी कहत है, ए बहिनी बहरवा निकर तू। अच्छा दीदी, आवत है, रुक जा। कुछ करत हऊ का? नाहीं दीदी, कुछ करत नाहीं, आवत है। ना कुछ करत हो त रहा दे, नाहीं त अगर खाली बैठी हो तब तू रच के। अच्छा, आवत है। अरे मोरी माई रे। का बा दीदी? अरे का करत हो भीतरा? कुछ ना दीदी, ऐसे लेटी रहे, आराम करत रहे। लाइट बढ़बे नहीं की, बिना मतलब परेशान है। का करी दीदी, ऐसन करे बियाह होइ गया, बते लाइट कबो उबे नहीं करते। सही कहत है, पता है। बेना डोला डोला हथवा टूट गया था हमार। अरे सही, हमार त मुचुक गवा, रच के डोला है, सरवा चमकई लागत है। तब का कही जाए? इतने जुआँ हमरे में देख तू यार। मनसेधू नाई कहते ना कि पंखा लगा दी घरे में, मेहरारू मा मरत हइन, जरत हइन घरे में। मारे नदिगड़ा उन्होंने खुदे नहीं आटत बे। हमें पहिले पता होत कि घरे में ऐसे नौटंकी होत, हम अउबे न करी, बियाह न करी। पहिले तो खूब तार भैया, हाँ। हमें का का सपना दिखाएन पता है, त जुआँ हेरत रहे तब बताई। अच्छा दीदी, ठीक बा। खोल दे का? नहीं, रहन खोल देते। अच्छा, हेमा भैया। एक तो तू हऊ ना, जानू छोटका। संगे संगे हमरे संगे ऐसन रहा तू, लगबे नहीं करे तू हमार देवरान हऊ, ऐसन लागत हमार सगई बहन। अरे दीदी, नैहरे के बहिन मनई छोड़त है, देखी बहिन पावत है। बिल्कुल। त काहे के भेदभाव करे? अरे एक हमार भौजाई बे। अरे बप्पा रे बप्पा, ऐसा लड़ान लड़ा जैसे मुर्गी लड़ाई। अच्छा। तब का ना? का खजुआ दीदी, एको बात नाई। एको नाई, नाई बे? नाही, का कहा जनी का? तोहरे? ऐसन दौड़े जैसे होत साँड़ दौड़त मुड़वा में। अरे बाप रे बाप। तब? कौन साँड़वा दीदी तोर मुड़वा में चली, जंगलवा में का चली? छोटका तो हूँ, हमरी में मजाक करत हो। का करी दीदी, कैसी जाई मजाक करे? नाही, सही बात है। एको हमरे बहिन बा नहीं, बड़वा जीजा है नहीं, देवर एको बा नहीं, मजाक कैसी करे छे दीदी? नाही, सही बात है। अब हम सबे, तू हमसे करा, हम तोसे मजाक करी। हमरे एक तर जेठान बा, हम देवरान जेठान मिल के रहबै। ये छोटका। का दीदी? ऊ की मेहरारू है हो? कहाँ? दीदी हइन का? अरे चुप रहा बहिनी, ओकर नाम जिन ले। कहाँ जीजी? वो त हमका लागत है बड़की जीजी आवत है। अरे हमें ना फरियात रहे, तू देखा रच के त। ए बिट्टी, आंशिका। ए बिट्टी, देख, हाउ बुआ आवत हइन का तोर? अरे भगवान न करे, भगवान न करे, उ न रहाई। बुआ आवत हइन का हाउ? रुका, जाई लगस देखी। जा दे, जा देख। दौड़ के जा देखा त। हे छोटका। हाँ दीदी। ते बाल्टी पानी भर लिया, चूल्हा मार दी, पानी बुझ जाए ते। का दीदी? अरे आवत बा ना, अगर वही हो तो पानी मार दे चूल्हा में। अरे बाप रे, अरे अब बिट्टी आवत बा ना। ना, ना, धाएंगे, जाए दे। चुप रहा। उ तो बुआ है। अरे बाप रे। आवत है। पर्सियम लागत है जल्दी मिठाई दो तीन डिब्बा बा। ऐसन है छोटका हो, छोटका। हाँ दीदी। खाए पिए वाला सामान जितना होए ने, अंदर अटैची में रख के ताला मार के चाबी हमें दे बहाने से ते। अच्छा ठीक, जाते जल्दी फट से। हाँ, जा, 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 जा। माई नहीं ते बिना बताए फाट परी ही। ए मम्मी। हाँ। हमके लाओ दो तीन डिब्बा मिठाई ले हैं। तो हाँ, तो मिठाई ही लेके अब आई ही का? लेके ले, पसार देही, कुछ ना रहत उनके बैगी में। खाली उनके बैगी में उनका मेकअप रहे, कपड़ा लत्ता रहे, यही फैशन फैशन लगाए लगाए पहनी। अगर हमरे लायक आने मने में कोई झटक ले, जा। झटक जिन लहू, देखाए तब गायब ऐसन करू, पता नहीं चले उन्हें कि लेके आए रहिन कि ना आए। और अपनो सामान बचा रहे ना, तो वो झटक ले। और सुना, कोनो चीज बाहरे खाए पिए वाला चीज रहे ना, तुरंत ताला के अंदर, ठीक? और जा। एको दाईं किचन में अकेले मत जाए तू। मैं जानी है, जो गरीब मुनक्का रखे हो, कुल लहाए लेंगे। सही कहत है बिट्टी। हाँ। छुपा के रख दो किचन में। जा देखो, कोनो सामान बाहर तो ना बा, गई है। ठीक बा। हाँ, गई, जा संगे संगे जौन सामान खाए वाला होए, फटाफट अंदर करे। वही ते अहिन माई, चमकत कहीं आवत अहिन। हाय गाइस, और आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं अच्छे होंगे। तो गाइस, ऐसा है, आज मैं अपने मायके चली आई, इसलिए चली आई, ससुराल में बहुत काम था, धान लगाना पड़ता, बेहन उचारना पड़ता, इससे अच्छा तो मैं मायके में रहूंगी। दो दो मेरी भाभी हैं, चुड़ैल हैं, आराम से बनाएंगी, मैं खाऊंगी, ऐश करूंगी, और जो होगा तो देखा जाएगा। और अब चलती हूँ अपने मायके। गाइस, तुम लोग ये क्या कर दिए? देखिए, तुम लोग से बात करते हुए मैं गिर गई यार, कमर तो मोच खाई हमार। शकल तो बिगड़ गया। अब आए भाभी, अभी तो कहीं देखा या चुड़ैलियो आई गई। चुड़ैलों का से बनावत रहे, चुड़ैल तो हम खुद बन गए। सारा मिट्टी मिट्टी लग गवा। जाए दा, निसर जाई तबे ठीक बा। तो गाइस, फाइनली मैं अपने मायके में आ गई हूँ। ये साला कौन है, सामने पड़ गया। तो गाइस, यहाँ पे आ गई हूँ और तो गाइस, देख लीजिए, यहाँ पे मेरी एक भाभी है और बहुत खूबसूरत है, देखने में काली लगती है। और क्या बताऊं आप सबसे गाइस, और एक भाभी है ना, कितना लायक नहीं है, इतनी खराब है, क्या बताऊं। और भाभी बताइए, कैसी हो? हाय कर दीजिए भाभी। ये अपन हाय बाय बंद रखा, ठीक है? नौटंकी दिखावे लागा तू पहुंचते ही। तो गाइस, ऐसा है ना, मेरी भाभी ना बहुत अच्छी है। अब हाय गाइस, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो, तब तक ले बाय। एकदम दलिद्रई हऊ का तू जवन हऊ? अरे बुआ, मिठाई। बुआ तो गोड़ ना छूलू हो, मिठाई बिना। चाप ला मिठाई, मिठाई। छुअत रहे। उठाबू तब। गोड़ धरत गिर परत ही। ए छोटका। अपनो तो अपनो जब भूकंप लगे आई यही। कुर्सी फुर्सी तोड़ लिया। अरे फिर दीदी गिर जात हऊ। हला पकड़ा अपने दीदी मीदी के। एक गिर जात हऊ। दलिद्दर लड़किया पैदा करे हो तो का करही दीदी, गिर ना जही तो का करही दीदी? ए मम्मी, हम बस ऐसे गोड़ छुए ढंगवाए पड़े, हम का करी? यही आदत सिखाए हो, केहू घरे आ जाए, का लिया आई हो, का ना लिया आई हो, पैर छुए ना सिखाओ। ए दीदी, सुना, बुआ के देख लड़के पगला जात हैं, का, का, पगला जात हैं तो लड़कियन केतना ठुसे रहा करा, का करे ललहाथन केहू देख के। तोहरा लड़कियन ऐसे रोवत होई हुआ, कौन उनका बुआ जब आवत होई ता? हम अपने लड़के की सहूर ना सिखाई, ठीक बा भौजी? अच्छा, बतावत रहन। और तू बड़की भौजी? का? तू कहाँ, इतना से हमरे चोट लाग है, तेल नाई लगाई पाऊ रच के। ले आवा। अब का सोहरावत हरदी पियाज चुरक लिया, छाप के बांध दन के मुँह पे। मुँह तो ना पिरात है बोलत बोलत। आज जौन तू बतिया बोलत हऊ, अगर आज हमार महतारी रही होत ना, हरदी तेल दवाई तक आई होत भौजी। ले चला ए छोटका। हाँ दीदी। एम्बुलेंस के फोन करे, रुका हम ही फोन कर दे। एम्बुलेंस फोन करे, लात फान के ले चला ने हॉस्पिटल में एडमिट करवा दी, गिर गया है। लग गवा बा माई नहीं ते। चोट लगा बा। हमरे बस करा जा, हम अपन तेल लगाई ले। हाँ? हमरे भी मोबाइल लिया इनका। सही कहा, जौने घरे महतारी नाई रहती ना, बिटिया कदर नाई होते। आज उहै हमरे संगे भवा है, तड़ाक से गिरे, जब हाथ फैलाए तब उठावे आई ना। माई ने, चल बैठा। जार देत हऊ। जितना तू बोलत हूँ ना, और तोहे फोन नाई कहे के आवे के फाट परत हूँ पहले। अरे तो नैहरे आवत रहे, का अंतई जात रहे। अरे, अरे भौजी, हथवा पिराता। ए भौजी, घंटा लिया है, बजाई लू लइके। ओजन बा। खोलू जिन भौजी। ओजन बताओ नी। जा तू, जा तू अंदर जा। अच्छा, जाई। अरे रच के हौक दे तू कुछ, इतना गर्मी लागता। हमें लाग बैगी में कुछ मिठाई उठाई ज्यादा ही बाटे। जा, जा भी ले। निकर खाई। माई हमार होत ना कि इन्वर्टर चालू करके पंखा तरे हमें बैठाई दिए होत। लेकिन भौजाई का इज्जत करही हमार। अरे दीदी। इतना गर्मी ला। ए भौजी। का पुरान से ना कपड़ा भर। भौजी। हाँ। अरे बेनवा रच के डोलाई दे तू। अच्छा, जा। दीदी। फर्राटवा लिया तू खड़ा कर दे, तू मुहवा घेर का आई की। हाँ दीदी, वो तो और निक रहे। और निक रहे। फर्राटा बिगड़ा बाज कई दिन से बिट्टी हो जानी। काहे मुँह ऐठत हो? ऐठत नाई है, आए तू औतई रहू, बताए दे हो तू कहाँ भौजी आवत ही, बिना बताए टूट परत हू, घरे में कुछ रहे बनवे खाए के, न रहे बनवे खाए के। अगर आज हमार माई बाप होते न त आज तू सब ऐसे न बोलतू भौजी। अगर हम नैहरे आए त परमिशन लेके आई, हमार घर दुआर नाई है। अरे जीजी, काहे रोवत हऊ? हम बेना डोलावत हई ना फर्राटा। तू सब हमार वैसे इज्जत ही करू, रोइब न त का करब बहिनी? अरे ना बहिनी, चुप रह, रोवा गावा हमार माई होते ना, ऐसे ना कहा जात तू सब। फैलाए सच। हमार माई मरी गई, तू सब हमरे संगे ऐसन करते। रात भौजी हम चली जाबी यहाँ से। कहाँ जाबू दीदी? सुना, ई छछन औते जिन फैलावा करा, समझ गयो? ई छछना तोहई समारा, हमरे बस के नाई है ने। नौटंकीबाज। बहुत छोटकी भौजी। का दीदी? आज हमार माई बाबू होतन त ऐसे बड़की भौजी ना बोलतीन। जाए दीदी, बड़वार है ना, उनके ज्यादा दिमागी प्रेशर रहत, घरे के तरीक दिमागी ओ तो दूसरे घरे का आई है ना, हमार भाइयो बदलि गवा बा, हम ये घरे आइब ना भौजी, हम यहीं हाथे गोड़े चली जात। नाहीं, नाहीं, कतौ ना जाए के बा, हम है ना, वो ना, वो बदल के हम ना बदली है, हम वैसे ही है। आज तू ऐसे हो, बिहान देखी, देखा तू वैसे ही करबू हमरे संगे। नाहीं दीदी, हम ना करबई, हम करत हमरे नैहरो में ऐसे कुल सब करी ना। ठीक बा भौजी। हम ना कर। भौजी, हमार दादी कहाँ बा? दादी वो खेतवा में गए रही ना, आवत होई, आवत है नवारे से। बड़की भौजी सेवा वा करत हिन दादी के? अब ये दीदी हम का बताई, अब हम खुद नहीं कह पाए, हमार तबीयत नहीं ठीक रहती, दीदी के हम देखी तो नहीं का करत हिन, का नहीं, तो अम्मा भौजी, हमरे पियास लाग बा। अच्छा रुका, हम पानी लेके आवत हई। हाँ, लेके आवा, हम चलते ही दादी के लगा। कहाँ है दादी? खेतवा में बैठी नहीं कोरी। अभी खटियो बैठी, तो चला खटियो बैठा, आवत है। भौजी पानी ले आ। हम पानी लेके आवत ही। चला, बैठे जाए। बड़की भौजी जिन कहू ले आवे। हाँ, बड़की भौजी से तोरे ना कहब। लेके आई पानी वानी हम। अरे दादी, पालागी। खुश रह बिटिया। खुश। और दादी, तबीयत ठीक उक बा? अरे, बुखार भा बिटिया। दवाई नाई लू हो? दवाइया खाए है, सोई रहे हैं। घरे के मलकिन त भौजी है ना? हाँ। तो कह दे दवाई वाई करावा कराई। लई आवत हैं दवाई के। अच्छा, ता दवाई करावत है? हाँ। चला। हमार दोनों पतोह ठीक है। दादी। ला दीदी, पानी पी ला। कैसन भैया, खाली पानी लेके आऊ सादा? अम्मा, तोहे पता बा ना, हमार सब आदमी परदेस रहत हैं। तो हम जानत एक ही लड़किया बा, अगर बतावे तो फोन कइके हम आवत है, तब मंगा लियो होइत कुछ। फोन नहीं किए रहू? एकर माई, एकर मतलब माई, इनका से भैया आवत हैं, तब फोन कइके आवत हैं, तब उनका सब मीठा उठा रहत है कि नहीं रहत, दादी? अम्मा, जब फोन कइके आवत हैं, तो मंगा ली बिस्किट, चौराहा पर से मंगा लेइत है। दा रहा है, जब परपंच पी ले, जाए दे ना होई घरे में। उहो आधा गिलास पानी आई दादी। पी के बिटिया जा घर। का भौजी, तू बड़की भौजी जैसे हो जात हो का? ए जीजी, हाउ नैहर, जवन मन कहे निकाल ला, बनाई ला, खाए ला। हाँ दीदी। जा तू खाना पीना बना है। पी ले, पी पाई। अब पानी ना पिए रहन क्या है? दा। चल, हम जाते कुछ खाना पीने व्यवस्था करे खेते में। आ चला बेहन सेहन उपार ले। का? बेहन हमके पानी सानी पीबे, चली बेहन उपरवाई ले। अरे तो आए दे तू भला कम से कम। अरे कब्बे के आए हैं, पानी और ढकेल लीन चलते। अरे भाई पनियत पियत हैं भैया हो, सोताए लेवे दा रख के। अब वही का आए दादी, भौजी अब हम आई, अब घास ओस उपारे जाब, जौने के मारी हम चली आए दादी। आज एक हफ्ता से इतना तबीयत खराब चलता, सुई दवाई, बीपी लो होइ गया रहा। काम धंधा करत रहबू, तबीयत ठीक रहा। चली खेते में, चला आवा। चला काल जाइहन खेते में। चुप रहा बूढ़ा, चला यार। हम खेते में ना जाबे भाभी, हम खेते में लिया जाते आवा हैं। चली वैसे घुमा है, चला ना। जाओ जरूर कुछ करो। चला आओ घूमे चला, चला, चला कुछ करो, चला उठा। जाए दादी। हाँ कुछ करो जी। उठ यार, एक जगह बैठे रहो, घर में घुस रहो, बीमार तो होबे ही करबू, रोज के टहरा घूमा करा। बैग में इतना पैसा धरे है। ए छोटकी भाभी। का जीजी? यहाँ आवा। का रखे हो? का बा जीजी? ए, छोटकी भौजी, हाँ। हमार बैग खोलो जिन, उठाई टांग दो। अच्छा ठीक बा दीदी। जा, इमे इतना पैसा चोराए पराए नहीं लेके। चला। का बा भौजी? हाँ, कुछ नहीं। कैसे उनका देखत रहो? नाही, कुछ नहीं देखत रहे, आवा चला। ए भौजी। हला बेनवा लिहे जाओ, डोलाए दो करो। गरमत रहा, हमार मन करत रहा, चली कपड़ा उपड़ा चेंज कर ले। चाकर रख ले क्या? चाकर? हाँ। चाकर ना, नौकर। ए दादी, जाए दा, हमरे तरफ से जिन बोला। चला आवा खेते में, चला बाहर जिन। अरे जा तो कपड़ा वाली पहले बदल। जब रह तू बूढ़ा। और ठीक बा ना? और सब ठीक बा भौजी, लेकिन भौजी, अच्छा हाँ यार, ये ठंडा तो लागत है। हाँ, यही नाते तो कहे है, और सही टाइम पे आऊ है तू। हाँ भौजी। बेहना तैयार बा। हवा तो लागत भौजी। बेहनो तैयार बा, और हम सोचे सही टाइम पे फाट परी हऊ, ई लागे हमार धानो सान लग जाए। ए भौजी, तू हमार मजबूरी समझा, हम इतना बीमार रहे, हमार तबीयत, हम दवाई करे के नाते आए हैं। बीमार तो हमहू रहे हैं, पर का करी, करे के परबे करे। ए भौजी, तू अपन पैसवा जिन लगाओ, हमरे फोन करे रहन तोहार जीजा कि जाई के वहीं पैसा देहे ना, कि वहीं घरा रहब तो सब दाजा रेसी करी हैं। तो ही नाते कहा तू जा नैहरे दवाई कराए ले 2 महीना, तब आऊ आराम से। अपनो करतबवा कुछ खराब रहत है जानो बिट्टी, यही नाते अब दीदी हमार खड़ी ना हो पावत है, कहाँ बैठी? तो होहरिये चला। चला ठीक बा भौजी। माई नहीं ते। गोड़वा बिछलात भौजी, पानी उनी बिछलात बा, मुड़वा पर से पल्लुआ हटाए जना, अब ससुरे में हऊ। अरे भौजी, वो आदत बनी गवा, अब वही ना हमरे जहाँ ये इतने से इतने भल होगा ना, ये अरे राम रे, सब बोली बोले लगा। हाँ, ई तो होत है। हाँ। देखा बेहनिया तैयार होइ गई भो बिटी। अबे तो बहुत छोट बा भौजी। अरे मुरी में बैठे। नहीं बैठी? बैठे यार, राजू। अबे तो बहुत छोट बा भौजी, अबे रच के बड़ा होइ जा, अबहीं लगाबू धान। अच्छा, एक बहा सोचत रहे तैयार, अब वो रहबे करबू 2-4-10 दिन या। 2-4-10 दिन भौजी, 2 महीना छुट्टी देहे हैं। तब तो बढ़िया, हमार कामो निपटाई, निरैया रैया कुल करवा ली वैसे। का भौजी? कुछ नहीं हो, बढ़िया बा रहा, हमरा कुछ काम होइ जाए। भौजी बहुत दुबराई गई है, दई कहीं दई। का करी, टेंशन इतना बा मूड़े पे। अरे भौजी, कुकुरा छींक देत रही। तोहार देवर आइ गयन, तोहार यहाँ नहीं। लिया जाबा का बिट्टी के? तोहार भैया। मारे आँखें काने मोती लटकन, ले जाबा का? सारा खुजरी पकड़ी पकड़े। तो भौजी, काऊ कहत रहो? हम कहे बा, आइ गई हऊ तो सही बा, हमरो निर्वहिया रहिया करवाई तब आराम से जाऊ। निर्वहिया का, अब भौजी रहब, जवन होए करबै करबै, और अब 2 महीना के बाद जैसन तू सब कहा, माई बाबू त बायन नाई। अब तू सब रहै देबा त रहब भाई, ना रहै देबा तब फोन करब मालिक साहब, चली जाबै। देखा, केहू केहू के मुँह बहुत खराब रहत, मुँह बनाए रहत, हर जगह ठेकान लागे। और यह मुँह हमेशा ओका सुगवन की ना, हमेशा लड़त रहा, काई काई करत, यह मनई नेवर हो जात है। वैसे भौजी हमका बहुत टेंशन है जानो। अब का भा? इहे टेंशन है कि बचपन में माई बाबू मर गए। और ससुरे में है केहू हमार सुने वाला नाई ना। भौजी हमार केहू सुने वाला नाई ना। सुने वाला एक सब तो है सब समझी था जवन आई तोर से लगे। उहो तू 4 दिन सही रहबू, ओकरे बाद लगबू लड़ाई भिड़ाई ना। नहीं भौजी, अब ई ना सोचबू कि ससुरे से उबिया ते आउब नैहरे ठेकान लागे, पर का करबू, जात जात आपन मुँहो खराब करके जात हूँ। अब भौजी थोड़ा बहुत हो जात है, का करी, कुछ समझ ना आवत भौजी। नहीं, नहीं ते। चलो कौनो बात नहीं, अब रहा कुछ दिन, तै हमरो काम साम निपट जाए, भले आई गए समय से। भौजी, तू हमार मजबूरी ना समझबू। का मजबूरी तोरे छाए बा? का ते हमार तबीयत अंदर से हम टूट गई, हमका दवाई करे बिना आई है। एक आध 2 महीना दवाइया कराई दे हमार। हाँ, हमरो तबीयत ठीक नाहीं लागत। हमार देखी, देखा है ना, कब रोग पकड़ ले है। पता है, अबहीं कुछ देरी से हमार मुड़वा एस चनमनाता, जैसे वो कोनो दाई तो वही देख ले। ऐसा ही। तो का करी बहनिया उचारी? अबहीं नाहीं होई दबे रहबू एक 2 महीना अब टेंशन फ्री बे। आवत देरी नाहीं भौजी, तू बिहाई दियाऊ चला बेहन सेहन उचारा। नाहीं, हम सोची धान लगावा। अरे, हमें लगा ना, 2-4 दिन में चली आबू, ना तो तुम्हें बेहन देखावे लिया के चली आए। जब तू बोल दू का 2 महीना, अरे, माई रे, सिनेमा फिर आता है। गैस होई गई का भौजी? है, गैस होई गई, पता न का होई गई, हार्ट वार्ट नाहीं बे का हमरे। अरे, हमार हटवा यहाँ पिरियात। तू तब ठीक बा तो। ये देखा, हार्ट हमार यहाँ पिरियात है, यहाँ, यहाँ। हाँ? हाँ। कड़ा भवा बताओ। हाँ, हमार दिला यहाँ आएगी बा। तुम्हें कैसे आई तहार दिला? कुछ मनई ऐसन देख ले, जियरा खसक के यहाँ आ जात हमार। अरे तो दिला यहीं रहे चाहे तोहार यहाँ चला आई खसक के। जियरा कहाँ बा? हमें तो खुदे न पता रहा दिल हमार कहाँ बा, यहाँ बा कि यहाँ बा कि यहाँ। कहाँ कहाँ छोड़े है भौजी आपन दिल तई? दिला हमार जब एक जगह रहे तब त। कई जने के है का आपन दिला? तोहरी में आई क्या गुलछर्रा उड़ाए हो पहले? भौजी, हम बहुत सही है, हमका ऐसे ना कहा करा। छोटकी भौजी कभी कुछ लइके आई नहीं, खाई पिए बोलो। आज तो खेतवा में आई ही। चलो, तुम्हें धान के बेहन दिखाओ, दिखाई दिया, चला। चला, तुम्हें नाश्ता पानी करवा दिया बा। भौजी, रच के सहारा दे। रोगही हो गया। प्रॉब्लम हो गया है भौजी। आवा। प्रॉब्लम हो गया है। इतना प्रॉब्लम जिन लियावा वहाँ। का करी? आवा हो, तोहार त अउते ना, तोहार हमेशा पेटे में आगे लगी रहत है। दादी सोई हैं का? सोए दो ना, दवाई फवाई खाए हैं। अइहे नाते भौजी, हम कतौ जाइत ना, देखा अब गए ना, हाथ गोड़ जैसे कांपत, सनसनात आटे। हाँ, काम में आगे तो कुल सनसनाबे करे। भौजी, कोनो डॉक्टर के नंबर धरे तू, बतिया ले तू, बॉटलो में लगवाए दे तू। केथा का पौआ का? केथा का? इहे जौन बीपीया लो हो जात रहे, खून पानी ताकत सुई डाल चढ़वाई दे तू। पहले टाइम टाइम से तू खाए जा, पानी दाना चढ़ाओ बंद। ए छोटका हो, बन गया कि नाहीं? बन गई दीदी। लई आवा, बन गए, बस लिया उनकर हांडी खलियान भर दे। मजाक करता ही यार, लई आवा। दीदी। आवा। हे दीदी। का? कौनो सब्जी तो बाने, काउ खियाई, खाली चावल वही सूखे देई। बोरना नाहीं रहे? बोरना तो बिट्टी, ननकी बिट्टी खाए लेगी, उतने रहबे किया। अब जानते हो सब्जी संझा होई गई, भाई संझा बा ना, दुकान खुला ना, सब्जी कहाँ से लेके बनाई? सही बा, बाइन एक जने एहू नहीं मंगावतीन, हम सब का जा बाजार करें? का दे, नून भात दे दी, का मिले के? रुका, हम बोलते हैं। ए बिट्टी, बोरना त रहा नहीं, और अब बेचारा जौन पाइन तौन छोटका बनाइन, चावल उबाल के धइ देन, ऐसन करा नून तेल से खाई ले, संझा कहीं देखत है कुछ बने। अच्छा भौजी, तोहर भैया आ जाए से कहबू, भैया, नून भात खाई ले, संझा के देखी थे। हमरे भैया के ऊपर जिन जहिया बाइन ओलरी, नहीं से पूछा, मलिकाना है, नहीं खात हम बे। का छोटकी भौजी? का करी बिट्टी, ना आइबे तो कहाँ से बनाई, बतावा। अब रही बात भैया भौजी आवे के, भैया भौजी नहीं जौन आ रहे घर में, उहे उन्हों खियाओ। एक काम करा बहिनी, दो छोटकी बड़की भौजी, तोहार से एक बात सुन के हमार पेटवा भर गया, जानो। तब भात भीतर कइ दे, ये छोटका। हाँ दीदी। थरिया में निकारे हो कहाँ? हाँ। जा डेकी में डाल, फिर बंद कर दे, पेट भर गया इनके। अच्छा ठीक बा दीदी। जा, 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 जा। तब अब कवन सेवा पानी करी, अब जब कुछ करही नहीं देत हो, पेटे भर जात तोहार, तब बतावा। कुछ लियउबो के रास्ते से आवत के नाश्ता पानी के, हाँ, उहे एक दइया कई लेत जाई हम सबे, मतलब तोहार से कराई देई। ठीक बा भौजी, कोनो बात नहीं बा। ठीक बा ना? दादी सोवता, जा तुम सब आराम करा, मैं दादी के लगे आराम करा। तो चली हो तू, भीतरा सोई हो तू? नहीं भौजी, हूँ जा, वहाँ से कुछ फूट जाए, ऐसे चल दादी के लगे सो जाते। दादी के लगे सो जाते हैं। तबीयत ठीक बा ना? हाँ, बस। चलो ठीक बा, सोवा तब। जीव छुटा इनसे। बतावा, दू दू ठो हमार भौजाई हैं, ई नारद हमार भौजाई हैं, का बताई, बतावा। उ चार चार ठे लड़कन के खियावत हईन, पियावत हईन, एक ठे ननद के अउता एका से जर जात है कि ननदिये कुल खाए चुकई नहीं आवत एकदम। का बकबकात हौ बहिनी तू? का करी दादी, सो जागत हऊ का? ए, तू यही बोलत हम, मोरे पर तमाम आँख खोली गए। सोवा दादी, कुछ ना, जाए तो चुप हो जाए ना, दादी की नींद खराब हो जाए, जान जाही बुढ़ाई जाए, इनका टेंशन हो जाए तो का होए। जाए तो जवन हो गई, चल थई मऊ सो जावे।